धान बैठावे के रहा, रोज सरऊ लोग गाड़ी पीछे लाग रहे हैं। अब धान बैठा दे, पैसा देवे को तो तिनकर नानी मरत हैं। का भाई चाचा, के भुनभुनात जाते हो? यार झिंगना, धान बैठवा लेत हमसे, अब मजदूरी देखो तो सारा पैसा देता ना हो। का कहत हन? कहत हन, बारिश ना बा, हमार धान झुराइए। अब उनकर धान झुराइए तो हम का करे भैया, हम तो बैठाए हैं ना। चला आवा देखी काहे ना देइहें। चला। हे झिंगन, झिंगन हो, झिंगन। का चिल्लात है? को मर्दवा, तोहार धान बैठाए रहेन चाचा, काहे इनकर मजदूरी ना देते? कैसे बैठाए रहेन? बारिश भइबे न कल, कुल हमार धान झुराइए, काहे पैसा देई? अरे मर्दवा, भगवान है न बारिश करिहैं, तू ट्यूबवेल चला के भरता गया अपन खेतवा। तू बड़का पंचायत करे आए है, ना देब, तू का करबे? देवा लेबे? ना देबे? ना देब। चला ठीक करते हैं, जैसन तू करते है ना वैसे तोहरे साथे होबो करी। चल ये तू मार के। ए सोनू भाई। का हो? तनी चलता हमरे माई के दवाई देवता यार, बड़ी तेज तबीयत ओकर खराब बा। तबीयत उनकर ना खराब हो, ई मेलू चाचा के सराप हो, जौन तू उनकर मजदूरी ना दे रहा है, उन्हें इतना सरापत रहन है, उहे तोहे करम भोग मिला हो। का उनकर मजदूरी दे दे तो ठिकाई जाई? मर्दवा, हमका 100% ठिकाई जाई। चला उनकर तो मजदूरी दे दी। चला। ए चाचा। का भैया? हे अपन मजदूरी ले ला। बहुत बढ़िया करा भैया, हमार मेहनत कमाई हमरे घरे पहुँचा दे तू। और हमार माई ठिकाई होई? अरे यार, केहू के रोवा कलपत रहा, और सुखी होई, हम तो ठिकाई ना जाइए तोहर माई। चला देखी। अरे हमरे माई हो, अम्मा छोड़ के कहाँ चली गई हो? का भरे? माई मर गईली। ओए, ये तो है संतोष, कहते चला मजदूरी दे रहे, तोहार माई ठिकाई गई है, हमार माइयो चली गए।